हम तो कहत ही ना हो, चला हमरे साथे जौन आटे जंतर मंतर, हुआँ जौन एके हड़ताल और आंदोलन बहुत तगड़ा होत है, हुआँ एके जौन आटे यहाँ पे बात रखी जाए। तू पगलान उगलान है का? अबे सुने ना, काल जान थोड़ा लाठी चार्ज भरा नहीं? नहीं क्या? आई बेटवा है, चले हाथ गोड़ तोड़वा दिए इनका, हुआँ लिया जाता तू। नहीं, नहीं, बस, अब जब बात अपने पे आए, तो हाथ गोड़ टूट जाए। बतावा, जे हुआँ आज जौन आटे एक हफ्ता से लड़त हैं, उनहू तो केहू को माई के लाल हैं। हाँ भैया, आप ही हम जौन आटे फॉर्च्यूनर बुक करे रहे, आप ओकर डिलीवरी कब है? अच्छा, अच्छा। वाह प्रधान जी, वाह। तोहका अपने जौन फॉर्च्यूनर के बड़ी चिंता है कि ओके बुक कहे रहे, डिलीवरी कब है। मतलब जौन आटे तोहका गांव देश के जौन आटे मनई और लड़के देखात नाहीं ने। का कहे के मतलब तो है? अरे कहे के मतलब यह है प्रधान जी। हाँ। फॉर्च्यूनरवा लइ लेता है, तो का ओका आकाशवा में लइ जाबे? हैं? पगला ना का, फॉर्च्यूनर आकाश में कहाँ चलत है, उ तो रोडे पे चले। हाँ, तो एके मतलब हमका लागत ना आपके आँखिया बंद है, आपका चिते ना पड़त। होश में बोले, बताइ देते हैं ना, ठीक होए ना। अरे प्रधान जी, हम कहत ही गौना क चकरोटवा देखे है? हाँ, देखे तो वही। हाँ, तो एह पर लइ जाबे जौन आटे फॉर्च्यूनर। हाँ, काहे ना जाए? अच्छा, पैदल मनई जौन जाए ना पावत है, तो तू फॉर्च्यूनर लइ जाबे, हैं? अरे, वो पैदल नहीं जाता, उनके कमी है ना, ना जइहें तो ना जा पइहें, जइहें तो चले जइहें। अच्छा, अच्छा, एके मतलब कि जौन चकरोटे के पैसा पास भरान, सब उहे फॉर्च्यूनरवा में लग गा ना? उल्टा सीधा कैसे बकतही करता हो तू, हैं? बकतही उल्टा सीधा हम ना करता ही। हाँ। आज हम गए रहे जौन आटे हुआँ ब्लॉक में। हाँ। पता लाग जौन आटे ई चकरोट पास होइ गया है, केवल बनत नाहीं न बस, और पैसो के बजटो पास होइ गया है, बिल वाउचर देखे ही। कहो ब्लॉक चला गए रहे तू? और का, ई जौन हियाँ सुनवाई ना होए, ब्लॉक प्रमुख के लगे गए रहे। हाँ। ब्लॉक प्रमुख के लगे सुनवाई ना होए, जौन आटे ना, हाँ। विधायक के लगे गए, विधायक के लगे सुनवाई ना होए, जौन सांसद गए रहे हम। हाँ। हाँ, तो पता लाग गया कि जौन चकरोट के पैसा सब जौन आटे ना, हाँ। गील गील ऐसे उही में होइ गया है, चकरोट में दब गया है। हाँ, तो मैं सुना बात, तो माटी बहवाए रहे, वही पैसा निकाले ही बस। अरे माटी के ना, हुआँ जौन आटे आरसीसी के पैसा पास भा है, 8,75,000 रुपया। हाँ, तो पास भा तो उसी का मतलब बा? हम कहते जो रोडवा ना पास भा है जौन आटे, हाँ। तो मनई अइहे जइहे का, बतावत है। अपना चार चक्का बैठबे, जौन आटे चला जाबे, और पैदल जे है दू चक्का, मतलब साइकिल से चले वाले, उन बेचारे सरक सरक भारा पड़े हुए। अच्छा, ये बताओ, तू गाँव भर के ठेका ले या का? हाँ, ठेका ली नहीं, हमार हक है जौन आटे कि गलत के खिलाफ आवाज उठावे क्या। हाँ, तो गलत के खिलाफ आवाज उठावत है, जा बनवाए दे फिर, जा। कोनो मीडिया होइ गया का तू, हैं? आज हमारा इंटरव्यू ले। अबे हल्के में लेता आम आदमी प्रधान जी, अगर जौने दिन धरना सही सही आ जइहे ना, हाँ। तो जौन आटे हेराइ जाए, जौन हेकड़ी कहाँ गए, कहाँ ना आए। अरे चला, तोहरे इस 52 जने ऐसे आवत हैं, जात हैं रोज हमरे दुआरवा, समझत है कि ना? 52 जने के ना, न्यूज़ देखत होइए तो आपका पता चलत होए। दिल्ली के जंतर मंतर के हाल देखे है, का भा है, हुआँ सही सही नवयुवक जाग गा है, जाग जौन धरना देता है, या लाठी चार्ज तो करवाएन कुछ ना है, उल्टा दाएं खुदे लाठी खाता है। अरे खात हाँ तो फिर उनका कमी है भाई, हैं? पेपर सेपर काहे लीक कराए यार, हैं? हाँ, तो उहे तो हमहू कहते, जब पैसा पास बा, चकरोट काहे नहीं बना बा? हैं? का हम पूछ ना सकित? हमार अधिकार नहीं ना? अब पूरे गांव वाले क हक नहीं ना ई चीज जाने का? हाँ, तो हक है गांव वाले का, अगले पंचवर्षी में बनवा दे। चला, उहो देख जाए। हाँ। अगर जौन चकरोट ना बना, तो तोरे खिलाफ बहुत जौन तगड़ी कार्रवाई हुई। बेटवा। इतना दिन पढ़ा लिखा, इतना पैसा बेकार किया, 5 लाख रुपया, कौनो मतलब ना निकला। हमारे भाई का एक ही मनोकामना पूरा कर बस। वो बियाह कर। अरे बियाह करके तो पैसे भाई करके घूम घूम के, हैं? अरे पढ़ा तो क्या कर लूं, हैं? नौकरी, नौकरी, नौकरी लखत है, नौकरी। ए काका, का भाई करता बताओ, नौजवान लड़के के ऊपर बुढ़ाई दे हाथ उठावत है। अगर कंचित ए तोहरे ऊपर एक हाथ उठाई देन त का इज्जत रह जाए, बतावा हमका। मतलब तू यहाँ ज्ञान पे ले आया है, हमारे बेटवा हमरे ऊपर हाथ उठाई है? अरे हम कहत है जौन अटे दिमाग बदलत देर ना लागत, ठीक है? हाँ, तो इतना दिन उनका पढ़ाए लिखाए, कौनो हिले ना आया जान ला, पढ़े लिखे जौन, अब जो कहत ही लास्ट हमार इच्छा बुढ़ाई दे हमरे, बियाह कर ले, हमहू जानत हो नाती पोता मुँह देख ली। बस, बस, तोहार सबके सबसे बड़ी कमी इहे है कि जौन आटे तनिक बुढ़ापे ना नाती पोता देखे के जौन आटे तोहार सबके इच्छा जाग जाए। कबो जौन आटे लड़कियों बच्चा के इच्छा पूछे का है का ना है, तोहार सबके कुछ भी होइ जाए, बस भैया बियाह कर लेते हैं। अरे हम कहते बियाह करे, हाँ करे क होत, लेकिन समय से। हाँ समय से, इतना दिन पढ़ाए लिखाए, कम से कम दसन लाख रुपया फूके, हर इच्छा इनका पूरा करे, कमाए की इच्छा ना पूरा कर सकते न। अरे बाबू, पेपरवा दे रहे, अब जब लीक होइ गया तो हम का करी? बस काका, सबसे बड़ी गलती है यार, कितना नौजवान लड़कियां जौन आटे अबकी पेपर देहेन और पेपर लीक होइ गवा। हेमा कमी जौन है लड़कियन के ना रहत, कमी जौन आटे जे शिक्षा मंत्री हैं उनका या। बतावा तू जौन आटे इतनी बड़ी कुर्सी, इतना बड़ा पावर लइके जौन आटे तू एक पेपर ना संभाल सकत हा, आए दिन लीक कराए देत है, आए? अबकी सोचा काका, ये पेपर लीक होए से पता ना कितना लड़कियां सुसाइड कर ले। कम से कम तोहार बेटवा सही है, कम से कम गलत तो काम ना करिस। यही बिना तो कहत ही कि पढ़ाई लिखाई के चक्कर छोड़े, मजूरी हजूरी कर लेंगे, अब बियाह कर ले बस। नाहीं काका, एके मतलब तू इनका खुल के जिए का आजादी ना देता है। हम कहत ही जितना जौन आटे नवयुवक हैं, सबका जौन आटे खुल के जिए के ना अधिकार बा, सब अपने हक के ताईं लड़ सकत हैं। का इनका हम पिंजरा में बंद किए बाटे? अरे हमार बात ना समझत है राजू, हमार कहे के मतलब है एनहू लड़ सकत हैं, ए पर सवाल जवाब कर सकत हैं सरकार से। हम तो कहत ही न हो, चला हमरे साथे जौन आटे जंतर मंतर, हुआं जौन है एके हड़ताल और आंदोलन बहुत तगड़ा होता है, हुआं एके जौन आटे यहाँ पे बात रखी जाए। तू पगलान उगलान है का? अबे सुने ना, काल जानत हो लाठी चार्ज भरा ने, हुआं चल जाए, यहाँ तो हाथ गोड़ तोड़वा ले जाए, इतना सलामत बाटेन। बस काका, होइ गया ना पसीना पसीना। का होइ गया? आए के बेटवा है, चले हाथ गोड़ तोड़वा दिए, इनका लिया जाता तू। नहीं, नहीं, बस, और जब बात अपने पाए तो हाथ गोड़ टूट जाए। बतावा, जे हुआँ आज जौन आटे एक हफ्ता से लड़त हैं, उनहु तो केहू को माई के लाल हैं, कौनो बाप के बेटवा हैं, कौनो मेहरारू का आदमी हैं, कौनो बहन के भाई हैं, अहन कि नहीं? उनहु सब केकरे ताई लड़त हैं, का अपने ताई अकेल ना लड़त हैं? हमरे ताई, इनके ताई, वो पूरे देश के ताई लड़त हैं, ताकि कोनो जौन आटे युवक अब गलत कदम ना उठाए पावे। देखत है, कोनो भी पेपर होत है, पहले लीक हो जा, कितन लड़कियां मर जात हैं एकरे चक्कर में, पता है? हम तो कहत ही काका, सबका जौन आटे अधिकार है, हम अगर इन्हीं ही अबहीं ऐसे हमहू सोचे लागी कि न जाई हुआँ, तो सोचा, जे हुआँ है, एके मतलब पागल है, वो तो जौन आटे आप क्रेडिट बनावे बिना का है, हैं? सही कहत है बेटवा। हाँ, हम कहत ही चलें सब केउ। नहीं, लियाई जा, फिर हमका ना दिक्कत है, लियाई जा। हाँ, ठीक है काका, अगर ऐसे सबको मिलके सपोर्ट करबे, तो सरकार का हमरे तोहरे आगे झुके के पड़े, हमार तोहार मांग पूरी करे के पड़े। नाहीं जौन आटे ऐसे आए दिन ना कोनो जौन आटे नौकरी मिले, ना फाटा मिले, और तो और ऐसे जौन है लड़के जौन आटे बेरोजगार होइ जइहें, नशेड़ी गजेड़ी होइ जइहें, आए दिन जौन है दंगे फसाद होए, फिर कहिहें कि जौन आटे ई तो आतंकवादी होइ गया। आतंकवादी बनते ना, बनावा जात हैं, यही तरह जौन है टार्चर कइ कइ। नहीं, ठीक है बेटा, तू लियाई जा इनका, जानत हो, जहाँ जहाँ मन का हुआँ जंतर मंतर, चाहे जहाँ दिल्ली, चाहे जहाँ जहाँ। ठीक है काका, बस सबको ऐसे सपोर्ट करा, एक ना एक दिन तो उनका अपने कदमों में झुकाए के माना जाए। जा बेटा, तू रैली में जा। ठीक है। हाँ। का हो काका, ई बतावा, ओकरे सारे कहे में तू आपे लड़किया भेज दे आ हुआँ, हैं? गा तो वहाँ चार लाठी पइहें ना, तो कमरिया जाए टूट, घिन्ने घिन्ने ऐसे चलिहें घिर्रत, तब समझ में आई जाए। अरे प्रधान जी, कैसे बोलत हा? वैसे वहाँ काम ही बा यार। अरे हम कहत ही, मान ला तोहार साला लड़किया नहीं समझदार हन, तू तो समझदार रह्या हा। साले के चोन्हरवा कहे मा तू भेज द्या हुआँ दिल्ली जंतर मंतर आंदोलन में, हैं? अरे तो प्रधान जी, हमारे देश के ऊपर है ना, देश के भलाई होएगा है। अच्छा, देश के भलाई होए। और का? बस, आई गया, हो गया। पूरा पढ़वइया लड़का जौन है, उनके जान ला जिंदगी खराब होत गया है, पेपर लीक हो जाता है बार बार, वही तो आंदोलन है ना। मतलब तोहरो भर दिहिस का उ जाए के, यार? तोहरो दिमागवा में भर दिहिस का? हैं? अब बताइस हमका ई सब। ई साला चोन्हरवा ना बड़का समाज सेवी बना है। ई साला कहूँ लतियावा जाए, पक्का है। हैं? अरे प्रधान जी, ऐसे जिन बोला, अपने ग्राम सभा के लौंडा है। अरे कम से कम हमसे तो एकदम पूछ सकत रहा है, हैं? हमारे तोहार इतना जमत रहिस है। हाँ यार प्रधान, एक तो हर बात का सलाह लेत रहा, ये कहीं नहीं ले पाया है? असल में जोश में आई गए ना ओकरे बतिया में। हाँ, तो ठीक है, जोश में आई गए, कौनो बात नहीं है। जब गिर गए दो चार लाठी, हाथ गोड़ समतरी आइए, तब समझ में आइए। लेकिन प्रधान जी का हमरे बेटौना नहीं गा हाँ, बहुत आदमी गा हाँ। अरे तो हम कहत ही गा हाँ, हुआँ हड़ताल करे से कुछ होए ना, समझत तो है कि नहीं? हैं? होए तो गा कल लाठी चार्ज। सुने कि नहीं? हाँ, सुने हैं। हाँ तो जनता बेचारी इसे परेशान रही, लेकिन कौनो सुनवाई भय? नाय भय। हम कहत ही आराम से जो पावत है एक दुइ रोटी आराम से खाए, अपने घरे पड़ा रहा, ई देश दुनिया से जिन ऊ रहा, समझत है कि ना? लेकिन प्रधान जी अब ऐसी बात बोल के हमरे जान ला दिल में डर पैदा कर दे। डर नहीं पैदा है, हम सोझ लौटिया हैं तो ठीक है, नहीं तो कौनो बात ही नहीं बा। का हो भैया, सुने जंतर मंतर गए रहा आंदोलन करे? गा तो रहबे भाई यार, आंदोलन करबो भाई। हाँ, मतलब लाठी चार्ज होई कि गोड़ हाथ तोड़ देना है पुलिस वाले। कैसे बोलता है यार, कम से कम जौन आटे हुआँ जा ना सकते, हमारे सबके हौसला बढ़ा सकत है। भैया कुछ सुनवाई ना होई, जानता ही ना जौन सरकार चलती है, वो फालतू का आजकल कचरा गया लौट गया है ना। देखा भैया, अगर तोरे से घटिया सोच वाले मनई रहिहैं ना, तो कुछ होबो न करे। बतावा, तू सब जब ऐसे न युवक हो कहत हा, जौन आटे बूढ़ पुरनिया तो औरे जौन आटे न समझिहैं ई बात। हम कहत ही हमरे तोरे हक के लड़ाई है यार, का इतनो ना कह सका जात? तो ऐसी बढ़िया है, लइ ले चूड़ी दुई दर्जन, हाथे में पहन के ऐसे छन छन बजावा बस। देखा भैया, एहन चूड़ी मतलब ना आया जानता है, आंदोलन करे गए रहत, लौटे के ना रहने, वही रहता, डटा रहता, तब तो माना जात कि हाँ सही सही एकदम ठान ले आ, समझे? आखिर लौट गया, पीठ दिखा के चला आया ना। नाही यार, पीठ दिखा के ना लौटा ही। हुआँ जौन रहे के व्यवस्था ना रही, आई घर से पल्ली लइ जाए, चदरा उदरा, ताकि वही जौन ओढ़ बीड़ के हम सब सोए सकी। तोहरे जात तक का सब कुछ मैटर सॉल्व होइ जाए, समझा? जो भीड़ कम होइ जाए, सब ऐसे ऐसे करत रहिहैं, तो एक खान के पल्ली ले आइहैं, केहू खाए पिए आइहैं, बोरिया बिस्तर ले जाओ, तो तुम खत्म होइ जाए सब। एक बात बताई, जब हमार सबका हौसला ना बढ़ा सकत है, तो हौसला गिराउबो ना करा, ठीक है? जब कहत ही यार, जब तोहरे ऐसा घटिया सोच वाले इंसान ए दुनिया पर रहिहैं ना, तो ऑटोमेटिक जौन अटे अर्थव्यवस्था पर चली जाए भाड़ में। हम जाए आइए, आखिर तो सब ना गिरा है, हैं? बताओ, अबकी जाओ तो अबकी और तोड़ देंगे। हम तो कहत ही आया, अबे सही सलामत है, दवाई कराए ले, बढ़िया से घरे बैठा। ना, हमारी खून गवाही ना देत कि जौन आटे हम चली, जौन आराम से बैठी और हमरे देश के जनता हुआँ जौन परेशान होए। हमारा अधिकार है, हम आपे लइ के रहब, हम हुआँ जाब जरूर। हाँ, ठीक है? ठीक है, जा, कोनो सुनवाई न होई, ऐसे फिर टहरत रहबे, कतौ हियाँ आंदोलन कर, कतौ हुआँ आंदोलन करबे, कुछ न सुनवाई होई, जानता ही नहीं। अरे बहुत सुनवाई हो, देखत रहा बस, जब तक अपना अधिकार ले ना लेब, तब हम सबके छोड़ब ना उ जगह। गरीब दबावे जात रही है, समझे कि नहीं? गरीब होत हैं, धुरमुस कूटत रहा, कूटत रहा, ऐसे कूटत रहा, कूटत रहा। बस, अब जौन आटे ना गरीबन के जौन अकल खुल गया है, उनका कैसे आपे हक लेके है ना, अब वो जान चुका है। अब केहू के बहकावे में अइहैं ना, पहले बड़ा गोला दे देत रहन ए भाषण में, ओ भाषण में कि जौन फला फला ऐसा होइ जाए। अब ऐसा कुछ ना है ना, आदमी जौन आटे अब सब जागरूक हो चुका है, सब जौन आटे अपने अधिकार बिना लड़त है। चलो ठीक है, देखा जाए कितना जागरूक बा। हाँ। समय बीती ना बाटे। चल बे, ऐसा मनई मोहे ना लागे के चाही।